हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई अवधी राष्ट्रीय समाचार में। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ यह प्रकार से बा। जम्मू कश्मीर सरकार 264 स्थानन पे चलावत बा किसान संपर्क अभियान, जेकर पहला चरण 24 से 26 अप्रैल तक रहा और जेमें 24,000 से ज्यादा किसान हिस्सा लेहन। जम्मू कश्मीर के किसान के सरकार की योजना और बिजनेस मैनेजमेंट सहित विभिन्न विषयन के बारे में जानकारी दे बिना 3565 ग्राम पंचायतन में आगामी 31 अगस्त तक ये अभियान चलाई जाए। कानून मंत्री किरण रिजिजू कहेन कि समलैंगिक विवाह जैसन महत्वपूर्ण और संवेदनशील मुद्दा के फैसला लोगन द्वारा तय होए के चाही, ना कि अदालतन के द्वारा। वह कहेन कि अगर पांच बुद्धिमान आदमी बैठ के कुछ तय करता है तो एकर ई मतलब ना यह है ना कि एका सबके सब माने, एका केहू के ऊपर थोपा जाए, यह बिना ई ज्यादा उचित होए। भारतीय ओलंपिक संघ के प्रमुख पीटी उषा के बयान, रेसलर के विरोध प्रदर्शन से भारत की छवि खराब होत बा, ये अनुशासनहीनता है के लइके रेसलर साक्षी मलिक रोवत हुए मीडिया से कहिन, महिला खिलाड़ी होए के उन्हें महिलन के दर्द सुने के चाही। साक्षी मलिक कहिन, हम तो शांतिपूर्वक प्रदर्शन करत ही, अगर हमार सुनवाई हो जाए तो हमें जंतर मंतर पे बैठे का शो। रक्षा मंत्री राजनाथ सिंह गुरुवार के अपने चीनी समकक्ष ली शांगफू, तजाकिस्तान के रक्षा मंत्री कर्नल जनरल शेर अली मिर्जो और ईरान के रक्षा मंत्री ब्रिगेडियर जनरल मोहम्मद रजा घराई अश्तियानी से नई दिल्ली में अलग-अलग मुलाकात की। गौरतलब है, भारत शुक्रवार के बतौर अध्यक्ष शंघाई सहयोग संगठन के सदस्य देशन के रक्षा मंत्रियन के बैठक की मेजबानी करे। यह दौरान रक्षा मंत्री राजनाथ सिंह चीनी रक्षा मंत्री ली शांगफू के साथ बैठक में कहेन कि एलओसी के सब मुद्दन के समाधान मौजूदा द्विपक्षीय समझौते के अनुसार होए के चाही। राजनाथ सिंह कहेन, भारत चीन के बीच संबंध के विकास सीमा पर शांति बनाए रखे पर आधारित है। सीमा से सैनिकन के वापसी से तनाव कम करे में मदद मिले। केंद्रीय विदेश राज्य मंत्री वी मुरलीधरन ट्वीट करके बताएन कि हिंसाग्रस्त सूडान से ऑपरेशन कावेरी के तहत 135 भारतीयन के सतवां जत्था सऊदी अरब के जद्दा पहुंच गए। एकरे साथ अब तक 1200 से ज्यादा भारतीयन के सूडान से निकाला जा चुका है। गौरतलब है कि सूडान से बचाए गए भारतीयन के दुई जत्था तो भारत तक पहुंच चुका है। आईपीएल 2023 में गुरुवार के राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 32 रन से हराए के बेहतर नेट रन रेट के आधार पर अंक तालिका में पहला स्थान हासिल कैल है। जीत बिना मिला 203 रन के लक्ष्य के जवाब में चेन्नई 20 ओवर में 6 विकेट के नुकसान पर 170 रन बनाए पाएस। राजस्थान रॉयल्स के यशस्वी जायसवाल के 43 गेंद में 77 रन बनावे के नाते शानदार पारी की एवज में मैन ऑफ the match के खिताब मिला। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ इस प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागे तो एका अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।